कहो नन भैया, कहाँ गएन यार, अबे अउबे नहीं भएन। कहाँ से आवत हा तू? नहीं, विधायक के लगे गए रहे। अच्छा, विधायक के लगे साथे साथे घूमत हा चमचुआ खान। का करी? हाँ, न कुछ ले पावत हा, देखत हा, यही मड़ई में रहा सब जने। एक ही कॉलोनी तो ले ल्या, कम से कम। कॉलोनी कहे ही देखा, कहे यहाँ देगा। अरे मांग ल्या उनसे, कह दे विधायक जी दे दे हमका। हाँ, कहे है, कहे तो कहेन अबकी दू दू कॉलोनी तुका दे। हमरो को दइहे कि? हाँ, कहेन दू दू कॉलोनी तुका दे। देखा तब कब मिलत, तो हाँ जाए के आज कह के आया, फिर बात कर ले हाँ विधायक से। ठीक है, तब तक चली कुछ खाना पीना हो जाए। हाँ, यही तरफ रहा, यही में, वो तो विधायक साथे रहत है। अरे विधायक, नमस्ते विधायक। नमस्कार, नमस्कार। का हो, तुम तो कहाँ घूमो का? तुम्हरे लगे आ रहे हैं। बैठा यार, बतावा। बैठ जा, बैठ जा। बैठ जाई? बतावा। आज हम बिगड़ा जात रहे घरे में। कहे बिना तो एतो हिम्मत बे तू तभी गए बिना ही बतावा। कॉलोनी पर है। घर में देखते हैं, खाने वाली है। तो यार, 4 लाख रुपया पास करवावे वाला ही तो है, जरा था तू। दुई मकान तो है खड़ा करौबे। अच्छा, बहुत बढ़िया। जानता नहीं। बहुत। हाँ, दुई मकान तो है खड़ा करौबे। अच्छा। बाद लुट जा 2-3 महीना और चुनाव ना हो जाए ना, ओते बाद। हाँ। जरा ना यार, तू तो आपन मनई है यार, तोहार तो बनबे करे, तोहार जरा था। ठीक है, हाँ, करवा देते हैं। बहुत बिगड़ा जाता है। ते तही ते करो मिले। भैया हमरे कहेन कि उनके साथे घूमत है, एक तो कॉलोनी अबे नहीं पास करा पाया। हाँ। जरा ना यार, तू तो सब मिले। उनका दे बतावा ता, जौन बतावे दे उनका। हाँ। जानता है? ठीक है। और सब पउबे तू। ठीक है। चलिए। हाँ, चला, वहीं आया, फिर चले तो आज वो पलसाल चले। हाँ, ठीक है। ठीक है। जल्दी आया। नमस्कार, नमस्कार, नमस्कार। आवा हाँ कॉलोनी ले, ना भरा हमहिन पाई जाई कॉलोनी, इनका दे आवा है। हमार इतना खास वहाँ नहीं होता कॉलोनी ले, ते यहीं ते भाई साहब उनते मिली बताई पहले।